जेका बतावे बे, उहे लइ जाए का भाई, हम लइ जाबे बेचे? तुहिन जानत रहे, तुहिन लइ जा, ओका सही सही बताइ दे, ठीक है कि नाहीं? अरे यार, चला तोसे बताइ देते हैं और कुछ बताइ ना जानता है। हाँ। चला सर, हमरे गर्लफ्रेंडो के हम रिचार्ज खतम होइ गिरा ना यार, बेच के हम रिचार्ज करा ले, बिगड़ा ना यार। अरे कहो प्रेम भाई। का बा हो शिवम? कलिया तू हवा में बात करत रहे। यार मतलब तो समझे ना है। बात का समझबे भाई, अब आजकल बड़वार आदमी बन जाता है ना। कैस बड़वार आदमी यार, तू बोली बोलते है दोस्त होई के। का बोली बोलत है? कल होटल में पहचाने ना गए रहा। यार कल होटल में तोहका हुआ, तोहका ना पहचानी यार, होइ ना सकत। तू तो यार हमारे जान जिगर के टुकड़ा है यार। 2-3 दिन में बैठ के बाकायदे खात पियत रहा, देखत रहे, लेकिन हमका एक नजर नहीं देखा। अच्छा, दरअसल जानत होबे यार, तोहका हम देखे ना हो, देखे होई तो तू बोलाइत ना यार। बताओ, केहू अपने दोस्त के भुलाई जात है? ना तो कल तो सामने बैठे कैसे देखे ना? कहो ना देखे यार। हाँ। अरे यार, एक बात बताए भाई, हमरे कुछ यार सुध ना आवत है। सुध का, टकलवा के साथ पाई है ना, ई बरे खूब रपटत है आजकल। अरे नहीं यार भाई, ऐसे कोनो बात नाहीं ना यार। ना, ऐसन बात या भुलाइ गया, इतना खवात पियात है जब हमें, अब हमरे पास 2 रुपया है ना, ई बरे तू कतियात रहत है। नहीं यार, अच्छा बताओ, तार साथ छोड़ के कब गए हम? साथ ना छोड़े तो किसी को पहचाने ना, बतावा। अरे यार, दरअसल जानता है, हमका लागत है हम ज्यादा मार ले रहे यार, चढ़ गए रही। कबो पिए लागी ना? अरे यार, तो बताए जिन, तुहिन से बतावत है यार, कल पहली बार मारे रहे, तबे तोका ना पहचान पाए हमका लागत। चला ठीक है, हम माफ कर देते गलती बा। हाँ यार भैया, पर ये जान ले कि बताया ना यार, नहीं जानता, हमरे जीजा रे हमका घरे भगा देंगे। का तही? हाँ, हाँ। ता गर्लफ्रेंड हमरे लगे फोन करे रही थी। अरे यार, कल रिचार्ज कराए ही अभी हम। हाँ, तो कल फोन करे रही। का कहत रही, बताओ। असल में हमारा व्हाट्सएप नंबर मतलब मांगत रही थी, दइ दीन है कहीं, आपको आजकल घूमता उमता है ना, ये मेरे हमसे बतलाए। का कहे तो अच्छी बतलाई है? और का? तो बड़ा यार, धाने बोरा बेच के रिचार्ज कराई, तो बताया जी ना। चला ठीक है, हम ओका नकार देबे। हाँ। कह दे, ऐसे लड़के ना आए। हाँ, कह दे धाने बोरा के सवाल ये है। हाँ, चला ठीक है, फिर चलते हैं। ठीक है, पर यार, तू ये वाली बतिया तो बता जी ना। नहीं, ना बताओ यार, जानता है, दोस्त है ना, बताओ। अरे यार, तू तो दोस्त भैया है हमारे, चला हम जाते हैं। ठीक है, चला। अबे। का बा जीजा? भाई, भाई। का भा? तू ही बता, भुसौला में बोरिया धान रख के रहे, का होई गया? अरे यार, केथा बिना भुसौला में तू धान रखत है? अरे यार, तोहरे दीदी न जान पावे, बिना चोराई के रखे रहे कि बेच के पी ले। अच्छा। हाँ। उहे तो हम सोचे कि मनई जो ना तो गेहूं वहूं रखत है, तू धान रखे यार। मतलब तहिन बेचे का? अरे नाही यार, मतलब हमार कहे के मतलब ई रहन है ना। हाँ। देखो मनई भुसौला उसौला में जो ना तो रास मून के रखत है ना गेहूं चाउर। अरे तो यार होई का अगर भुसौलो खाई जाओ? अब पता ना यार, जेका बतावे बे उहे लइ जाए का भाई, हम लइ जाबे बेचे। तुहिन जानत रहे, तुहिन लइ जा, ओका सही सही बताइ दे, ठीक है कि नहीं? अरे यार, चला तोसे बताइ देते और कुछ बताइ ना जानता है। हाँ। चला सर, हमरे गर्लफ्रेंडो के हम रिचार्ज खतम होइ गिरा ना यार, बेच के हम रिचार्ज करा ले, बिगड़ा ना यार। अरे तो रिचार्ज यार, वही धान के पैसा करावे के रहने, हमका जौन आटा वही जरूरत लाग पिए के गए देखे, महइये ना। अरे यार, हमहू जानता है, गए नौ दिहाड़ी करे। हाँ। मिलबे ना बा काम यार, फिर चलाए जौन टाइम के हुए बेच के यार, काम कर लिया पे। एक बात बतावा, तू दू जने धान सारी दुपहरिया पीट के रखे है और तू दू जने भुसौला में चोरा चोरा रखत बाटे। ए बेचे यहाँ। नहीं दीदी, रखे रहने, हमका कहन बेच के पैसे इनका दी नहीं हम। हाँ, सारे नहीं तो का रखे रहे चूरा कुटावे बिना, ठीक है? तू भुसौला में रखे जा चूरा कुटावे बिना? अरे तनिक धनवा उ पाक जात कच्चा रहने तो लग जाए कुटाई। हम पागल रहे ना, धनवा कच्चे काट के रखे ही। हमका तू पागल समझत है, हाँ? समझित ना यहाँ। तू ना जानतू दीदी, ये जौन आटा ना रखे रहे बेच के पिए बारी, उ तो का हम बेच ले, अपने हिल्ले लगा ले। हाँ, रिचार्ज करा ले हैं अपने गर्लफ्रेंड के में। नहीं दीदी, झूठ बोलता है। अरे, अपने मन के होइए बाटे, यहाँ आके हमरे के यहाँ खाता बाटे, ओकर बाद हमरा राशन बेचत बाटे, हाँ? एका भेज दे घरे। और तू चला जाए, यहीं से निकल जाए, बता देते। हाँ, हम एकरे घरे चला जाई ना। तू का करे जाबे हमरे घरे, हैं? कौन तोहार घर, तोहार घर पिया अपने ससुरारी जाब कब सारे? नहीं, ना जाए क्या ना तो का? अरे पागल है, चला जे वहीं बकायदे जो ना तोरे घर से बोरा बोरा निकाल बेच लेंगे। हाँ, हमका चूतिया समझे है ना, हम अपने बेचब। चल पहले भाग तै हियाँ से जा। कहाँ जाए दीदी, छोड़ा झंझट। ए नहीं ले जाते, ए बेच के पीटउतन, तू बतावा। अब तू का करे बेच के? अरे, मतलब काम है करे ही जान ले। अरे कौन काम करे है, बता दिया। अरे यार, जो ना घरे देखा, 2 किलो चीनी आग लाग रखे, चीनी उनी ले आए हैं। यार, अब सारे नहीं के चीनी ला के हम रखे रहे, कोटा मिली रही, आया कानून बतावे। पहले बताओ पैसा का हो गया? पैसा दीदी सब खत्म हो गया, 20 रुपये बची है, अगर लेक हो लग गया। कितने बेचे रहे हैं? आय? कितने के? हम बेचे रहे जो ना 1250 रुपये के। चल बे, चखना भरे काम। 1200, ये ला पैसा, पहले हमका पैसा दे। अरे बताओ तो, ये मौका ही ना मिले, चखनवा में खाए के रह लेबो का? हम तो समझ गए जीजा जानता बेचे के बाद होटले पे। हाँ। बढ़िया खाए पिए तबे संझवे घर ही ना आए, बढ़िया बताई। कुछ देखो तो नहीं तो हम अबे बताई और दू जने निकल जाए यहाँ से। बच गए भाई, नहीं तो आज हाथ, ए, का बे? का यार डरवा देता तू आज पीछे से? अरे साथी आए छे, हाथ रखत का में डरवावत है? साथी का जानता, तू सब तनिक दू चूड़ी चढ़ा का देता, जोन आटे ले आए, कल जोन बेचे रहे धनवा बे। का भा? का भा का हो? जानता हमरे दीदी जान गई यार, मारत हो रही है। का करे जनवावत है अपनी दीदी? अब का बताई यार, जीजा हमरे बैठे रहे ने। दरअसल जानता ओका जीजा रखे रहे ने। अरे अपने जुगाड़ के टाइम है। वो ना हो तो बहुत बड़ा बेवड़ा है। हाँ, तो वो यार हम बेच ले, कहें तुम बेचे, तुम बेचे है यार, हमको बताओ पड़ा कि हाँ हम बेचे यार, पता ना कहाँ दीदी सुन ली आज भाई जो ना मारी हो रही। देखा एक चीज है, लौंडा तू मस्त है, भले गाँव के हमरे सारे। रहा है, तू रहा जब चढ़ावे हमका ना है, तोरे सबके बातें में आ जाब ना, तो एक दिन हमका जीजा अरे हमरे घरे से निकाल देंगे, कहीं जाए। आवत ना है यार, एक दिन भाई तू, एक दिन भगाया, बिहान फिर मैं आ लगी, हाँ, तू हमरे घर चला रहा। तू एक दिन खवाए देबे, 4 दिन चिल्लाबे, तोहके खवाए है, खवाए है, हाँ? हम चिल्लाब ना, ओका दिमाग बताओ, समझवा तो हो जा। अब वही दिमाग बतावा ना, जौन काम हो तुरंत हो वही। जौन पीते हैं तो जीजा, हम अगर गुरौनिया भर लेबे धनवा, हम जनाबे न करे। हाँ बे, एक तो बतिये सही क्या, फिर आज जुगाड़ हो गया होटल खाए वाला। वह तो मैं कहत ही, अबे शांत रहा, भगावत में ठीक है, चला हमरे किहाँ रहा, ओकरे बाद वहीं शाम हो जा, फिर निकले हो दू जने। एक काम करी बे, तू हमरे जीजा के बात में फुसलाए रहा, हाँ। और जब भरे में मतलब कि खाना ना बनाइए तब भरे में हम तो बोल करके हुए, फिर रात संझक में अब ध्यान हेरबे करिए। कहिए बुला ली काम इतना करत मैं आ गई, फिर एक दिन रहबे। हाँ, सही कहा थे बे। चल बे, आओ चली तोरे किहाँ। चलो।